अम्मा, जल्दी जल्दी तहार गोड़वा दबाई देई, जाई खनवा बनाए लाई। अरे बहुरिया, हमार गोड़वा पिरात ना बा, काहे दबावत हो? अच्छा, तबै निकुई पतोहिया बनी है लाडली पतोहिया। अब इनका हम लाडली पतोहिया बनवाइब। अब ऐसन षड्यंत्र रचब इनके और बूढ़ा के बीच में कि बूढ़ा अलगन कई देइहैं। हमार बड़की दुल्हनिया बहुत ध्यान देत है हमार। ले अम्मा, जल्दी से खनवा खाई ला। अब्बे मजा आए, जब बूढ़ा खइहैं तब। इतना नमक भर के आए है। इनका हम मोटका का ना सोचते है, बुढ़िया के नजर से कितना जल्दी गिराई। हाय राम, अरे राम, ई तो जवन नमक जवन जहर भरे बिया, मैं मारे चाहत बिया। अरे अम्मा, ई का कहत हऊ? अब जले पे नमक छिड़के, अब हमरे जीव के तसल्ली मिला। अबहिन और आग लागे ना, तब तसल्ली मिले। अरे अम्मा, हम तो ना नमकवे डारे रहे ज्यादा, न तितवे, कैसे होई गई? तुहका खनवा लइके आए अम्मा, ई कैसे होई गई इतना नमक, इतना जहर? अच्छा रहे दे अम्मा, रहे दे, अब तुका टाइम दूसर खाना बनाए के लाई, तब तक चला नहाई ला। हम तो कहिन पहिले खनवा खाई ले तू, जब नहायु धोयु आपन सोयु, तब तक जाई हम बल्टिया भर के लाई, पनिया धई दी और नहाई ला। हाँ, जा लावा, जा लावा, जल्दी से नहाई ले। अरे राम, इतना मर मर के खाना बनाई थे, बुढ़िया कहत बा जहर भर उठा बा। कैसे ई होई कि हमसे गलतिया हम नाई जान पाए भगवान, कैसन गलती हम कई रहे। चला मोटका, अब्बे देख हम फिर तुका बुढ़िया के नजर से उतारी थे। जा दुल्हन, जल्दी लइके आयु, हम आवत हई वहीं। गइन, पानी लइके आवे, नहाई ली जल्दी से, नहाई थोड़ी सोई ली, अब फिर से खाना बनाए के लइहैं। होई होए गलती, अब का करी भैया लोग, एक दिन गलती ताई चली अपने पतोहिया के बिगड़ी, कैसो गलती होई गे होए, अब का हम जानत हई। हाँ दुल्हनिया, जल्दी से नहाई के हम आवत हई। नहा बूढ़ा, नहा, अब्बे पता चलत है। वही में का कहे है भैया, पेट्रोल मिलाई दे है। अरे पानी लाई दीस हमार पतोहिया, नहाई लेई, नहाई लेई जल्दी से, चली फिर से खनवा बनावे, खाई लेई, सोई लेई। अरे ई तो पनिया कैसे जरत बा, कैसे गन्हात बा। ई मोटकी का करवइया बा हमरे साथे, कहियो खाना लाई के जहर खियावत बा, कहियो पानी जहर मिलाई के लावत बा हमें मारे ताई। का रे मोटकी, ते हम्मे मारे चाहत है रे? देखत है पनिया में का मिलाई के ला है, जहर मिलाई के ला है, पनिया खौलाई के लइके आवत है। कहे रहे कि ठंडा पानी लइके आऊ बहिनी, ई मोटकी लख लेहे बाटे कि हम मर जाई केतना जल्दी। तबे हंसत की आयु है मोटका लइके, तबे आयु है कि ला बूढ़ा नहाए ला बड़े खुशी से। अब आग लागत बा, अब खाली बरई के और रह गई बाटे, चिनगारी तो लाग गए, चिनगारी फेंक देहे, सिर्फ बरई बिना और बाकी बा बस। लाई के मोटका आपन बल्टी बल्टा हमरे आगे से हटिन जाऊ बस, भलाई यही में बा, हमरे आगे रहे के नाई चाही तहार बल्टा। अरे अम्मा, ई काव कहत हऊ? आज तक हम तोहका नाई जहर माहुर देत रहे, आज जहर देत हई। ई काव कहत हऊ अम्मा? ई कैसे गलती हमसे होत चली जात ब्या? हम अपने बुढ़िया के कुछ नाई गलत कइके देत हई, कैसे गलती हमसे होत ब्या? खाना में जहर भर देहे और कैसे पानी में हम जहर मिलाए के लइके आए? काव कहत ब्या बुढ़िया, देखी तो। हे अम्मा, सहिए कहत हऊ, एमे जैसे पेट्रोल मिला बा, कहाँ से मिला है अम्मा? अब ओकर तू जाना, हम का जानी, मिलाए तू हऊ, जानब हम, कहाँ से मिला है अम्मा जनिहैं। अब काव करी हम भगवान, काव करी? हम तो नाई सोच के गलतिया करे, का जानी कैसे गलतिया होई जात ब्या। अब बुढ़िया हमार कहवो न माने कुछु, जात हई चली जाबे। हे अम्मा, कैसे बैठी हऊ आई के? हम तो आए नहीं के सोचन ई गइया एक पानी दिखाई देई और चारा ओरा दे दी, देखत है तो यहाँ आए के बैठी है यो। बड़कउस कहे है कि लाइके हमें पानी दे दा, नहाए लेई। ए बहिनी, पानी मिलाए के जहर लइके आइन है के पेट्रोल और पानी खौलाए के। बताओ, अब हम मरब कि जियब? अब केहू के ऊपर भरोसा करे लायक बा? अब हे अम्मा, हम काव कह सकीत है, वो तो तोहर लाडली पतोह हई, हमार तो कौनो गिनते नाय बा। हम तो कहू ना सकित कि अम्मा चला हम पानी दे दी नहाए ला कि खाना खाए ला। ए लाडली पतोह तोहार देइहे जवन देइ के बा। वही के फायदा उठाई, वही के फायदा आज मोटका उठाई है कि उनके हम ज्यादा मान कई दिहे ना। अब अम्मा तहार सास पतोह के बात आटे, अब तू देखा, हम जात है तनी पानी दिखाई दे ओहनन का। ले जा, पानी पी ले जा, पियासा है, हमहू जात है खाना बनावे खाए। ए अम्मा, जात है हमही आज खानवा बनाए दे, जिज्जी से कह देब रहाई दे, खाई लहू। अब्बे देखी हम कैसे बनाई थे, हमार तो बनौका तोका निकै नाय लागत, हम तो इहे गोबरे पानी करी थे, कोयरे भूसा, बड़की जिज्जी बनावत हिन अम्मा, बड़की जिज्जी क हथवा निकै लागत है। नाही दुलहिन, आज से चला तू खाना बनावा, और उनका बड़को कहि देब, आवें गोबर पानी देखें, आवें यहीं देखें, कंडा कंडी बनवाएं और अपन चारा पाती ले आके देखें और चला तू खाना बनवा। ये तो हम सोचत रहे बूढ़ा, इहे सोचत रहे। तनी अबहिन हमार अरमान नाय पूरा भवा, अबहिन जब तक हम बाट न लेब तब तक अरमान पूरा न होए। अबहिन देखा हम सास पतोह का कैसे कैसे गिराइत है। तो बूढ़ा हमार तू अलगे न कई देबो, जब तक अलगे करबू ना तब तक ये दखिनहा है, हम बैठे वाली ना है। हे बड़की जिज्जी, लावा हमहिन खनवा बनाई लेई, तू जा तू तनी चरवा काट लऊ तू। ले बनाइ ले दखिनहिया, बनाइ ले। जानत है आजकल हमसे का जानी कितनी गलती होइ जात बाटे, हम जौने करत है उहे गलत होइ जात बा। आज तहीं बनाओ खनवा। ठीक बा जिज्जी, हम बनावत हई। फिर हम जात हई, तू बनाइ लेहू, हम जाई काट लाई। ठीक बा जिज्जी, जा, हम बनाइ लेत हई। गइन चारा काटे, बहिन के चारा कटावत है। अब आवत कह देब कि जिज्जी हो जा, गोबरा निकाल कंडवा बनाई दे, तब इनके मजा आए, ना जाए चाहतेन। जाई जल्दी से हम चारा काट लाई, आई देखी दखिनहिया का बनाए रहे, खाई होई तनकी, बहुत भूख लाग बा। आज बुढ़िया खाना नाय खाइस, हमहू नाय खाई वही चक्कर में। यो चरवे न काटे गएन, कहाँ जाई काटे, मोर दिमाग न काम करत है, कहाँ जाई काटे। आई जाए देव दखिनहिया जाए काटे कूटे। अब्बे जाई थे कह देब हे दखिनहिया मोरे बस के ना बा। रहाई दे, आपन जइहें दखिनहा काट कूट के लइहें। बहुत भूख लाग बा, ऐसा पतोह नवे रहें, अकेले होइत अब तक हम खिचड़ी घुघरी बनाए के खाए खोए के बगल होई गे होइत। अब पतोही के चक्कर में मर जात हई। का जनी का दोनों मिली करत हईन, अबहीं तक का ना पकवान बन भय। आ दखिनहा कहिन जात हई बूढ़ा हम बनाइब, अबहीं तक उनहु के पकवान ना आए बन के। गएन जल्दी से चार ठो पूड़ी छानेन, छोला बनाएन। एमके बुढ़िया ताई छोला पूड़ी बनाए देई, का बनाए के लइके चली इतना जल्दी। ले अम्मा जी, तुका ताई छोला पूड़ी बनाए के ला है, खाई ल्या। देखा तो अच्छा बना बा। अरे बहुत मस्त छोला महकत बा, बहुत मस्त लागत बा। हमार पतोहिया बहुत निक्के हम्मे ताई बनाए के लाई ब्या। अरे बहुत निक्के महकत बाटे दुलहिन, लागत बाटे हमरी ताई बहुत सुंदर बनाए हऊ, जानत रहू है कि बुढ़िया कैसे खाए। का बूढ़ा, सब दिन तू हम्मे चुल्हिया से बहरवा केहे रहिउ है, त हम भुलाई गे नैहरवा में बनाए खियाए है। त तू जानत रहिउ है कि हमार बड़किन पतोहिया बनवा था, त बड़किन से बनवा खा ना। नाही दुलहिन, अब तुहिन रोज बनायु, अब बड़कौ ना बनइहैं, बड़कौ जवन जहर बनाए के हम्मे मारे के लख लेहे रहिन हैं। अब बड़कौ कह देब, जाए वहीं देखें, वहीं भैंसिन का, गायन का पानी देखें, उन्हें गोबर निकालें, कंडा बनावें, लावें चारा दें। अब बहरे के काम करें, तू घर का ही काम करा। अब हम्मे लागत बा कुछ दाल में काला बा, कुछ इहे दखिनहिया किहे रही तबे अइसन भय रहा खाना। ये अपना नीक बने के मारे हम्मे गिरावे के कोशिश किहिस। अब हम बताइब बूढ़ा, अब हम ही लागे आपन बँटवाए लेब, हम अलगे होइ जाब। हाँ अम्मा, जिज्जी से कह दा जाए देखें, हम भीतर में करब। का जिज्जी से खराब खाना बनाई थे अम्मा, वो जाना थी कि हमहिन बनावे जानी थे। अरे का करे जिज्जी से खराब बनइबू, का करे जिज्जी से खराब बनइबू हो? तोहरे करामात रही है कि जवन वो नमकवा और तितवा भरा रहा है। अब पनिया गरमाए के लइके आवत रहे, तुहिन लायक पेट्रोलवा मिलाए रहिउ है। हम देखे है तोहरे रूम में पेट्रोलवा रखा रहा, हमहू गए चेक किहे है कि कैसे हमसे अइसन गलती भय है। तू जानत हो कि हम डार डार चलत हई त मोटका न देखिहैं, मोटका पात पात चलत ही, तू डार डार चलत हो। तो हम बहुत सोचे विचारे कि कैसे नहीं ऐसे गलती हमसे भय, गए देखे तो तोहरे कमरा में पेट्रोल रखा बा। अब हम ना पेट्रोल जानी ना कुछ जानी, कैसे हम पेट्रोल मिलाए के लेके चली आए, तो हम देखे ना रहे कहाँ रखा बा। ई हम का सुनत हई बड़की दुलहिन, ई सही बात है? अपना गलती कइके बड़की जिज्जी तोको हमरे मूड़े थोपत हो, हमरे मूड़े तो थोपिउ नहीं अपन गलती। खाना यही बनावत ही हम बहरे बहरे है, का जनी कभी आए इनके नमक तेल भर देहे, और इन पानी लावत है इन बूढ़ा के ताई, तबो हम ना घर में है, कब हम लाइन पेट्रोल भर देहे? तू जेतना करत हो दखिनहा ना, हम कुल देखित है, कुल देखित है तू काव करत हो। तहार एक गोड़ बहरे रहत है, त एक गोड़ एक घरम रहत है। तू हम्मे नीचे गिरावे ताई ना, जेतना किहू कुल अच्छे किहू, लेकिन हम आपन यही लागे बाँटब, यही लागे बूढ़ा हमार अलग कइ दे, हम केहू के साथे रहब ना अब। हे बहिनी, हमरे जियत भी केहू के अलग अलग होई ना। जब हम मर जाब त आपन चाहे बाँटेव चाहे बनयो, हम ना जानित, लेकिन जब तक हम जियत हई तब तक अलग अलग ना होए। एक जनी घर में करो, एक जनी बहरे। अब वन इतना दिन बहरे करे हैं, तब एक महीना तू बहरे करो, वह घर में करें। नाही बूढ़ा, ये सही से कहे होतिन तो हम कहि देइत, हाँ तू घर में करो, हम बहरे करी, लेकिन काहे वे हमरे ऊपर गलत इल्जाम लगाइन है और काहे अइसन देखाइन है कि हम बूढ़ा के मारे के प्लान बनाए है। हाँ, कहेन है रे मोटकी, कहेन है, का कइ लेबे? देखत है बूढ़ा तुहिन के लइके चलत हैं और केहू के देखत हैं? कहियो हमहू के एक्को आखर पूछिन है कुछु? तुहिन के ताई साड़ी, कपड़ा, गहना, गुरिया लइहें, हे बड़कउ हे ई चाही, हे बड़कउ हे ई चाही। लागत एक्के जने के बियह के लइके आ हैं बूढ़ा, हम तो बियह के लाए ना हई, हम तो भाग के आए हई। अरे तू है सही से कहि देहे होतू ती, कहे का उपाय है कि लाई नमक भर देई, तेल भर देई, कुछ भर देई, ये का कहे का उपाय है? हम बहुत कुछ पाए बूढ़ा, बहुत कुछ जानेउ। अब तोरे सबके साथे हम रहब ना। अब तक मोटका बटवावत ही, अब हम बटवाइब। हमार बाटा, तू चाहे अलगे रहिउ और चाहे जहाँ रहू, चाहे मोटका कायम रहू, चाहे जैसे, लेकिन हम तोहका लइके ना रह पाइब। बहुत देख लेहे बूढ़ा तोहार करामात। लावा, लावा बहिनी, ही लगे अपन अपन भतार बलावत जा, हम बाँट देब, हम बाँट देब, हम अलगे रहब, हम केहू कायम ना रहब अब। हाँ बूढ़ा, बाँट दे, हमहू ना लइके रह पाइब। इतना दिन चुराए बनाए खियाए और थोड़ी गलती होइ गई तुरंते इल्जाम लगाए दू, हमें मारे के लखत है। ई ना सोचू है कि कहाँ से गलती भई, कैसे। त मन कहे दखिनहा खियइहें, मन कहे न खियइहें, हमहू केहू के न खियाए पाइब। हे दुलहिनिया, हम केहू के हम खाई ना जात है, हम अलगे बनाइब, अलगे खाब, अपन बिटिया बलाई लेब, मार बिटिया बनाई खियाए, और तोहरे सभे अपन अपन जात जा, अपन अपने नैहरे जात जा, हमहू बाँटब न, एक्को धुर न देब केहू का जब तक हम जियब। दोनों जनी के मन कहे अपने दुल्हा के साथे जा, मन कहे नैहरे जा, लेकिन हम अब दे न पाइब एक्को हिस्सा। अब दोनों जनी के देख लेहे हम, दोनों जनी के देखत है कौने रौ भौ से चलत हो। काहे के जाई बूढ़ा, काहे के जाई, काहे के जाई नैहरे? बियह के लइके आहो, हिस्सा लेबै। आउ लिहू हिस्सा, देब हम तोहका घुघुट्टा है हिस्सा।